कहो दखिनहा, बिना उखे तू बैठ गयू चूल्ही में माटी पोते, और कौनो काम धंधा नाई करियो। अबे कहूँ दखिनहिया गुस्साए ना। गुस्सातिन ना बड़की जिज्जी, का करी, इहे तो कमवा जरूरी रहा। जब जानत हई कि हमरे सिवा केहू और नाई करे वाला बाटे, तो हमही करे के पड़ी ना। लेकिन जिज्जी, एक बात बाटे, कुछ भी हुए, दखिनहिया खाना वाना बनावे में नाई चूकत जिज्जी हमार। अरे तो दखिनहिया खाना बनावे में नाई चूकत का हमरे सबो से कम करित हन? बहरवा हमरे लोग तो करित हन, कोयर पानी संघा हर एक चीज हमही तो करित हन। आ तू माटी लगावे बैठी हो बिना उखे, चले के भाई धान ढोवे, गोहूँ ढोवे, धान कहत हई, भुलाई के निकरि गे धान। अरे जिज्जी, जुबनिए हुए फिसल जात है। पोत दिया जिज्जी मटिया जल्दी से, ओकरे बाद चली ले आवा जाए। अरे दखिनहा, ई कहाँ हो गए रहे झोरा वोरा लइके हजुनिया सब्जी आने का? नाही, गए रहन मांगे। अच्छा, तो मांगे गए रही, भिनही भिनही का पायो मांगियो तो? दादा, ये भिनहिए मांगे पहुँच गई, का मांगे गई रहू केकरे घरे? भतार काटो, उल्टे बोलत ही हरदम। हम जनते नाई रहन कि दखिनहिया मंगबो करत ही। का करी, बहुत हंसी लागत है, बैठे बैठे मंगही के परी। जब केहू नाई जाई सब्जी पानी आने, का बनाई, वो दाल भरा, दाल भात की तो छौंक के धई देई, तो उहे सब खात ना जाइत आने। गैन भदई किहें से लइके आवत है ये सब्जी गाँव में से। बिना उखे उठेन देखा ना, खाली दाल भर बाय, अब ना बनाई कुछ तो खाए का ना रह जाई, और सब खाबो ना करी। एक जने बड़े जने हैं, उनके कौनो चीज के लहुके नाई रहत। तोरे सब है तो तोरे सबसे नाई मतलब रहत कि घर में का हुअत बा, का जरत बा, का बरत बा। तो हमही के जाए के पड़ी, का करी, गएन मजबूरी में ले आएन। का रे दखिनहिया, तब अभी चाहवो ना बना होई? चाहवा चूल्हिया बनाई के थोड़ी धई देई, जब हम नाई बनाइब, अपने थोड़ी चाहवा बन जाई। काहे दखिनहा उल्टा बोलत हियो? का उल्टा बोली थे ललका जिज्जी, का उल्टा बोली थे? हमरा ही गलतिया भाई, अब नाई लाए सब्जी केहू जने, केहू कहबो नाई करिस, जिज्जियो नाई कही कि बड़े जने से कह देली ही आवे, ये नरक भाई, गैन ले आएन, अब 12 बजे होई, खाना का करे के बा? कहाँ गए झिनकू के बप्पा, उसिन्नी गाड़ू, आवे तब बतावत है, अब सब्जी नाई लावे लायक है। का जनी जाओ हेरो कहाँ गए? आज आवे, आज उनका खैर नाई बाटे, आज देखियो। अच्छा बनाई लेते जाओ जल्दी जल्दी, चलो बोझा ढोवे के बाटे। कहाँ बोझा ढोवे के बाय? जौन गोहुआ काट काट रखा बाटे, ले आओ घर के पिछवा गांज दियो, ये मशीनिया आई दवाई उठी, जानियो, नाई तो पता चले पानी बुनी आवे, कुल खराब होई जाए। चलती नाई तोरे सब तब तक ढो, अब हम बनाई लेब तब आइब खाना पानी लइके। केहू ककताने नाई बनाई लेब हम।